अपने सबके जिंदगी एकदम झंड बा छेदी काका। ई कौनो जिंदगी आय कि उधार दिए के डर के मारा कोने अतरे लुकावा जात बाय। कुल्ला लागत बा त घरइन मा गड्ढा खोद के कुल्ला कइ लीन जात बाय। कर्जाहन के डर के मारा घर से बहरे ना निकरा जात बाय। यही जिंदगी से बढ़िया बा छेदी काका कि कौनो मलिच्छ मनई के मोजा सूंघ के मरिन जावा जाए। यह बतिया कबो कबो हमहू सोचित सुखे भैया कि यह जिंदगी जिए से बढ़िया बाय कि मरिन जावा जाए। लेकिन तबके सोचित सुखे भैया कि मरि जावा जाए तो भूत बन के यहीं टहरा जाए, गौवा वाले के लागा जाए, फिर गौवा वाले ओझा बलाए के ओझाई करइहैं, और हमार तोहार खूब जूता चप्पल लेके पिटाई करइहैं। अब बहुत चपराहा है गौवा वाले सुखे भैया, मरे के बदियो सारे हमार तोहार पीछा न छोड़िहैं। यह सब सोच के सुखे भैया हम मरे से पीछे हटि जाई थी। कही थी जिंदगी आए, जय दिन चलती बाय जैसे चलई दिया, कहियो न कहियो हमरे तोरे दुख के समाधान होबे करे। छेदी काका, हम पहिले इतना कर्जदार नाय रहेन है। हमार घर गृहस्थी बहुत बढ़िया से चलती रही ही। हमरे लगा 10-12 ठी घोड़ी रहीन ही। लेकिन छेदी काका, हम बनवरिया कहे मा आइ गएन। आ सारे के एक साल गन्ना कुल आपन हम बनवरिया के पर्चिया बेच दिहन। अब बनवरिया साल कुल पैसवा हमार खाइगा, एक्को रुपया हमरे गन्नवा के हमें दियबे नाय किहिस। बस छेदी काका, वही हमार भट्ठा बैठिगा, तबे से हम बहुत कर्जदार होइ गएन। सुखे भैया, बनवरिया तो सार बहुत बेईमान मनई बाय। ओहिले बेईमान मनई त हम आज तक अपनी जिंदगी में देखबे नाय किहन। और उ सार दिन पर दिन बेईमाने होत चला जात बाय। अपने पूरे इलाका मा कौनो मेहरारू मर्द बचा नाय है, जेसे सार सुखुआ घूस न खाए हुए, सबका लूट डारत बाय। छेदी काका, अब हमें तुहें कुछ करे के परे, बैठे काम न चले, अब बनवारी के मजा चखावे के परे, तबे हमरे तोहरे मूड़े पर के कर्जा उतरे। सुखे भैया, बनवारी के मजा चखावे के ताय हमरे लगे एक ठी बहुत बढ़िया जुगाड़ बाय। कवन जुगाड़ बाय छेदी काका, तनी हमहू के बताई दिया। इधर आवा सुखे भैया, तो काने में बताई, ई परसैधे बतावे वाली चीज ना आए। बतावा छेदी काका। बनवरिया सार 20 बीघा के सरसों काट के अपने खेते में गांजे बाय, और दुपहरिया के समय बाय, घरे सार टांग पसार के सोत बाय। आ चला हमहू तू थ्रेसर बलाई के ओकर सरसों दाई ली और सरसों कुल बेच के मालपुआ अपने जेबी में रख ली, बनवारी ससुर ऐंठ के रह जाए। अरे वाह छेदी काका वाह, तू तो बहुत गजब जुगाड़ बताया। अब मन कहत बा दौड़ के तोहरे चुम्मा ले ली। सुखे भैया, चुम्मा उम्मा बाद में लिहा, पहिले फोन कइके थ्रेसर बलावा। छेदी काका, तुरंत बलावत हई। हेलो, हाँ भैया बोलो। थ्रेसर वाले मगरू बोलता है भैया? हाँ भैया, मगरू बोलत हई, बतावा। भैया, हम सुखे बोलत हई, 20 बीघा के सरसों दावे के रहा, थ्रेसरवा लेके चलाउबा? अरे भैया सुखे, दावे के त हम थ्रेसरवे रखे हई, त काहे ना लाउब? बतावा कहाँ लाउब बाय? मगरू भैया, वहीं बनवारी खेतवा में आपन सरसैया काट के हम कुल गांजे हई, आ जल्दी थ्रेसरवा लेके चला आवा तू, दुपहरियो में दाए ली, काहे हमें दूसरी टाइम में मुर्दनी जाए के बाय। ठीक है सुखे भैया, तू साठा गांठा जुहावा, हम तुरंत आवत हई। आवा मगरू भैया, जल्दी आवा। छेदी काका, काम होइगा। काम होइगा सुखे भैया, तो तुरंत खेत में पहुंचा, नहीं तो लेट होइ जाए तो मामला गड़बड़ाई जाए। ठीक है छेदी काका, तुरंत चला। सुखे भैया, ई है या तोहार सरसैया? हाँ मगरू भैया, यह है हमार सरसैया। यह है या तोहार सरसैया सुखे भैया, तो तुरंत थ्रेसरे पे चढ़ा दोनों जने, देर न करा। काहे घाम एकदम टनाटन है और सरसों एकदम कुरकुरानी है। तुरंत थ्रेसर चलाए दी, तोरे सब घंटों काम मिनटों में कइ लिया। जल्दी हमें फुर्सत दिया, हमें एक जने काहे गेहूं दावे जाए के बाय। मगरू भैया, तू थ्रेसरवा चलावा बस, हमरे सब तुरंत चढ़त हई, चढ़े में देरी थोरो ब्याय। ठीक है सुखे भैया, थ्रेसर चलाए दियत हई हम। चालू कर जनरेटर। हाँ तेरी तो, छेदी काका, ई तो बड़ा हैवी ट्रैक्टर बाय, बघवन खान गरजत बाय। सुखे बच्चा, ट्रैक्टर ना देखा, जल्दी थ्रेसर पे चढ़ा, उनके घंटा शुरू होइ गा बाय। अरे बपई हो, समय का तो हम ध्यान ही ना दिहन। सुखे भैया, टेले रहा, टेले रहा, धई के रियलम रियल, लगावा खूब पियलम पियल। हमारा 20 बीघा के सरसों घंटों में खतम होइ जाए, घंटा से एको मिनट ज्यादा ना लगे के सुखे भैया। छेदी काका, तू टेंशन न लिया, हम लगावे में कोर कसर न छोड़ब, पियलम पियल लगाउब। अब्बे देखा मारब मगर मशीन बुबुआ के खड़ी होइ जाए। चापे रहा सुखे भैया, चापे रहा, टेला खूब जीव लगाई के। दतवा पीस के दाबा तो खूब तेल कटवा, ई तेल कटवा सार फड़फड़ात बाय, अंदरे ना जाए चाहत बाय। अरे माई हो, छेदी काका, बड़ी जहमत बाय हमरे जियरा का। ई तेल कटवा सार पूरी देहिया हमार हिलाई देत बाय। हमें डर लागत बा कहूँ हमार सिस्टम न फेल होइ जाए। सुखे भैया, आराम से लगावा हो, तू तो मार तहार ट्रैक्टर के कांच निकाल लिया तहा। मगरू भैया, आराम से त लगावत हई, और केतना आराम से लगाई? ई तोहार ट्रैक्टर एको खींचते ना आई ना, टेलत टेलत हमार जीव निकर जात बाय। रह जा सुखे भैया, अब हमका दसई गेरिया लगावे दिया। लगावा, लगावा मगरू भैया, दसई गेर लगावा, बिसई गेर लगावा, पचसई गेर लगावा, जतनी गेर बा तोहे ट्रैक्टर में सब लगाई दिया। मारा सारे 20 बीघा सरसों मिनटों में दाई दिया। अरे बपई हो, ई तो सार हवइये बदली गए। अब तो कुल भुसवा सार उड़ के बनवरिये घड़े में जाए का। बरहो व्यंजन के बनवारी के भोग लाग बा आज। नामू, नामू, नामू। जियो मोटका मेरी जान गुलब्बो। चुलबुल के पापा, सब्जिया नीक बनी बाय? मोटका, कुछ पूछा ना, बहुत चप सब्जी बनाए हा। ऐसे सब्जी बनाए बनाए खउबू तो हम तुमसे दोबारा बियाह कइ लिया। चुलबुल के पापा, तू आपन बियाहवा बदिये में कइ लिहा। अब पहिले हमरे बहिनी के बियाहवा कहूँ देखते, देखत ना है, हमार बहिनी बुढ़ाई जाती बाय। शांत रहा मोटका, अपने बहिनी के बियाहे के गुणगान न गावा हमरे सामने। हमें पहिले पेट भर के खाए दिया। अच्छा खा चुलबुल के पापा खा, पहिले तू खाइन लिया, तब हम तुमसे कौनो बात करबे। नामू, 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 बड़ी मुलायम पूरी बाय। ई गर्दा कहाँ से आवती बा रे मोटकी अपने घरा मा? पता ना चुलबुल के पापा, ई कैसे गर्दा आए। हमें तो बहुत जोर गंधात बाय। हमें लागत बा जैसे कोनो बछवा अछवा पादत बाय। फिन गर्दा उधरियान? चुलबुल के पापा, अब की तो और जोर गंधान हमें, हमार नकुना फाट जात बाय। हमें लागत बा ई बैलक पाद ना आए, अपने मोहरवा खड़ी हुई के कोनो हाथी वाथी पादत बाय। वाह देखा मोटका, फिन गर्दा टेलिस, अब हमरे ई बर्दाश्त के बहिरे बाय। चला देख के आई तो मोटका, मोहारे अपने का होत बाय। ठीक है चुलबुल के पापा, चला देखी तो अपने मोहारे का होत बाय। हमें तो बड़ी जोर गंधावत बाय, हमें लागत बा पगौती काटा कोनो गैड़ा वैड़ा लाग अपने मोहरवा हगावत बाय। सुखे भैया, टेले रहा, टेले रहा धई के। बयार उल्टी बहि के बा, एक्को काम सरियात ना है ना, काम दिमाग चला जात बाय। छेदी काका, केतना टेली, टेलत टेलत हमार फेफना छूट जात बाय, एक्को लिलती ना है ना। का रे छेदिया, ते सारे हमरे गैर मौजूदगी मा चोराए के हमार सरसों दावत है? बनवारी भैया, तू आई गया? आई गएन सारे, तोरी नानी के पूँछ उखारौं। तू सारे इतना बड़ा चपरहा हा, मनई चोरी करत है तो रुपया चोरावत है, धान गेहूं सरसों उठा के लइ जात है, और तू सारे उन्हों सबसे बड़ा चोर निकरिया। खेते में सरसों काट के रखे ही तो तू थ्रेसर बला के दाएं लिया था। कसो बनवारी भैया, का वा मार बतिया डारता हा, इनके सबका सरसों ना दावे दिया तहा। रुका पगौती कटऊ, अब हम सरसों दावे दी थी इनके सबका, पहिले हम तोहे कचरा। अरे माई हो, अरे पपई हो, अरे मोटका दुलहिन, हमसे कौन गलती होइ गई बा? हमार कचिया निकर जात बा त तब हमार कुल टूटी गा बा। अरे हो देखा, हमार लुंगिया थ्रेसर में बाझ गई बा।